हमरे भैया आए बाटे, चलो ही। त का करी तोहरे भैया आए बाटे, त चल के भेंटी वन है, आए हैं पानी धानी पियाओ, जाए अपने घरे। और सत्यार मनई काम कवन है? चला आई है हर महीना मुँह उठाए हियाँ हमरे छाती पे सवार होई के हमार कमाई बगुलाए चुन चुन के खाए खाती। हम आज छोड़ के नाई जाब, चाहे भैया आए हों, चाहे भौजी आए हों, ओका तू जानो, तू समझाओ। हे पांड़े, आपन जबान काबू में कर लियो, का बता देत हन, अब खींच के हाथन भेजे पर। इज्जत से ऐसे उठ जाओ और मुहारे पहुंचो। हो, एक बार कह दिया तो कह दिया, मैं यहाँ से हिलूंगा नहीं एक इंच। तोरे भैया है, कौनो गवर्नर नाई आए बाटे, कह दे यहीं चलाओ, यहीं बैठाए। कौन इतना नेकी कह दे बाटे हमरे साथे कि उनके आगे पीछे लाग रही हम? वो आगे पीछे लागे वाला चिरई उड़ गई। गजोधर पांड़े होई हम, गजोधर पांड़े। कौनो हल्का फुल्का आदमी समझ ले, अब सारे वारे के पीछे नाई लाग पाई हम, जाओ चुपचाप यहाँ से। हाँ, सारे कहिया बियाहे के पहिले बहुत सोझे हमार बहिन, बहुत कार्य कुल है, सर्वगुण संपन्न है। यह कुल कह के तोहे हमरे साथे लगाए दिन। आज 10 साल से हम झंखित है, ऊपर से आए हैं तो चली उनके गोड़ धोई, ई गोड़ धोआई न कर पाई है पांड़े, एक बात बताए देत है। काहे के नाई, 32 साल तक घूमत रहे रड़ुआ निर्बसिया के पुछत्तर नाई होत रहा, उनका धन्य मनाओ कि लाए बियाह कइ दिहिन, नाई घूमते वैसे साँड़ बहल्ला यस, के पूछत ना तुहैं। मने तू सोझे उठ के चलबो कि घेरावत लेके चली यहीं से? इज्जत से उठ के चल दियो, नाई बे घेराई मोहरा भरे में कट जाई देहिया भर तहार। अरे पांड़े भैया, सारी खुदाई एक तरफ, जोरू का भाई एक तरफ, ई कुल कहावत तुहैं याद राखे के चाही, भूलक नाई चाही हो। जाओ, उठ के चला जाओ, तेका दुआ बंदगी कई के फिर चला आयो यार, काहे बवाल ठाने हो पांड़े? बा चिरौंजी काका, छोड़ो, तो भाई खिचड़ी रोजिया गए रहन, सार मोटरसाइकिलिया लइके हमार भाग गए, तीन रोज लौटबे न किस। और जब लौटा है ना, तो रिजर्व में लइके लौटा है मोटरसाइकिल हमार, पूरा तेलवा सार न जानी कहाँ लइके खतम कर दिस, और ऊपर से सार खीस निपवारा था जब पहुँचा तब। बस मनई के हम देखा नाई चाहे तो उनके ससुर के अगवानी करे जाब हम। ए पांड़े बाबू, ठंडी के मौसम चलत है, मेहरारू से पंगा ना लिया यार। वेद शास्त्र में लिखा है पांड़े कि मेहरारू से बिना जरूरत के उलझे के चाहबे नाई करी। जाओ, शराफत से उठ के चला जाओ, मिल भेंटाए के चला आओ, जिद न पकड़ो कौनो चीज खरती भैया। एक बात बताए देत है पांड़े, जतना तू चार मनई देख के सेठियात बाटे ना, लौट के आओ संझा के। तोहार कुल सेठी न डंडिया लिहन तो हमहू कलानाथ के बिटिया नहीं, एका बताई देत है। वाह ल्यो, मन फैला कसम किरिया खा लीन पांड़े भैया, अब उठ के चला जाओ, अगर भल मनसाहत चाहत हो, नाहीं भैया हम बचावे ना आए पाइब रात बिरात तोहरे घरे, एका बताए देत है। जीजा पाए लागी। जियो भैया नाती खिलाओ, आओ, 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 हम तुही का गोरत रहन तिक देर से कौरवा बैठ के, आओ यहीं आगी किनारे बैठो, तापा जाए, मोहरवा का बैठबो, तमाम ठंडी है। पहले मोहरे चलाओ, इन्हें चाय पानी पियाओ, ओकरे बाद तब आओ बैठो आगे किनारे। हाँ जीजा, भूख बहुत जोर से लाग है, चलो कुछ नाश्ता पानी कई ले, खाए पी ले, तेका कुछ तरी हो जाए, तब तो आए के तापा जाए, यहीं नाई ठिकाई तापे वापे। एका तो हम पहिलेन से जानत रहन हमार भैया। चलो ददई, चलो करियजा निकाल के तुम्हें छौंक के देइत है, बढ़िया खाओ प्रेम से, ओकरे बाद तब बैठो।